देखा बाबू। देखत तो वही। लॉकडाउन लाग के दू जनी बोकरी होइ गई। ओ बूढ़ी हवा में। ई चीज तो हमरे मन के भा। अब देखी तो जौन रोज नैहरे हुआँ हुआँ भागत रही, अब देखी कहाँ जात है। सही कहत ह बचवा। हाँ। सही निसवा! ए निसवा! का बा? अरे कुछ बनाओ ना। भैंस तो खात तो ही। अरे उहे पकौड़ी लाइ के तई के दे दू, तो उहे ढेर होई गए। का करी? जा ब्रेड छान के ला जल्दी, जा। जा लेके आवा अब। ई मतलब बहुत बढ़िया। अब मजा आए, अब लागत है अब हम बुढ़वा से होइ सकत जवान होइ जाई बचवा। आए, अब तू ज्यादा हुआ भाई, डंडवा कूदे ला होइ जाबा, ऐसे बतावा। अरे डंडवा कूदे लायक नाही, तई के अब खाए पिए के कुछ अब ठीक है। इतना दिन से तो देखत रहा, कतौ 12 बजे, कतौ 1 बजे चाय मिलत है, वो फूकी। और आज तो देखत है, अब पकौड़ी तो मिल गए। अब भाई देखा, 5 मिनट में ब्रेडो लेके आई है। ना लेके आई है तो बस कहीं क्यों घर है ना, कहाँ जावे कहीं बात तो वह कहत है कि अब कुछ शरीरिया बन जाए। हाँ, भले हालात बना रहा, लॉकडाउन ऐसे लाग रहा है। सही है, बैठे बैठे आराम से खात रहा है, हम दोनों ऐसे टहल करत रहा। तो मजा आए। बाबू बहुत जड़ातो है ना? जड़ात तो है बचवा, लेकिन वो है। ब्रेड बिलार उठा ले। बिलार उठा ले गया? हाँ, जा लेके और बने। हम का जाने बिलार उठा ले गई, घर में बैठे बैठे तू जानी खाए जाओ। उठा ले, का करी? तो कहाँ रहो तू, नहीं, नहीं देख पाओ? नहीं देखे। तब आओ। चला ठीक है अब, लेकिन एक चीज है, मान ले अगर ज्यादा ले आवे अब वही दुकान पे तू, तो तोहका तो अब वही मार के अराई कइ देइहैं हुई थी। हाँ बाबू, कोई पुलिस वाले कहा था भाई, चार छह लाठी तो मारबे करी। तो फिर? हाँ। तो हमरी ख्याल से तो अब जाए के कैंसिल कर दिया। चल, जाए दे। हाँ, पकौड़िया अबे गरजती नहीं है, कौनो दिक्कत नहीं। हाँ बाबू, पकौड़िया गरजती है के? तो का हो निरहू? हाँ बाबू। अरे, अखाड़ा लड़ावे वाले आए हैं। हाँ। तो अखाड़ा उखाड़ा लड़बे उड़बे कुछ की? बाबू, हम डंडवार कूदे लागे, अब हम बस नहीं ना। डंडवार कूदे लागी, डंडवार कूदे लागी, तो जौन करे का औकात नहीं होता है, डंडवार कूदे जात में। अब तू ही लड़ ले, अब तू जल्दी देर में तू ही चैंपियन लड़ा दे, हम जाते हैं कहीं देख के आओ भाई, जुगाड़ बने, कहीं कोनो व्यवस्था कहीं की आई। हाँ, साले बुढ़ाई दाँव हम ही तो लड़बे करब। ए सूरज। हाँ बाबू। यहाँ आवा। का भा बाबू? कहा थे यार, कुल लॉकडाउन लग गया है। हाँ बाबू, कुल लाई गुड़ लग गया है। लाई गुड़ नाही रे। तो बाबू? लॉकडाउन पूरा बंद कर दे हैं यहाँ। अच्छा। कतौ आयु जा नहीं सकी था। और संजनवा निचोट पता नहीं का हाल है यार, हालो पता नहीं मिलती है। हाँ बाबू, डीसी जब से गई, फोनो नहीं करी। वही चीज है, हमहू बात है, हमका लगा था निरहुआ, अरे मोबाइलो उनका सब ले लें, देबो नहीं करते, बातों करे बरे। कोनो हालो पता नहीं मिलत किया है। हाँ। का कीन जाए, बतावा, कुछ सोचा। काका जयराम। अरे भैया दीपू, का हाल चाल है बेटा? सब बढ़िया है। चला, बढ़िया चाही। का सो कहूँ, इसमें देखात नहीं ना कहाँ? अरे यार भैया, कहाँ दिखाई, देखत तो हाँ, कुल लॉकडाउन लगा दे हैं, इस तरह लगा दे हैं, कतौ बाहर जा तो तुरंते पुलिस घस मुंगरा गिरत है यार। अरे यार, हम तो बाहर रहते हैं, कुल हमका को तो पुलिस उलिस का नहीं मिलता है। यार भैया, हम निकलत कतौ नहीं रे, सुनबे अकेल भाई कि जो ना है, अगर घर के बाहर निकला नहीं कि तुरंते पिटना गिरे या तो अंदर हो जा। का खाया संझवा की? संझवा के यार खाए है बाटी चोखा। और मटरी डाले रहे हैं? हाँ भैया, अरे डाले मारे, रहे। हमरो निमोना पकड़वा दे लागत है यार। अरे हाँ यार, ये तो हमरे याद ही नहीं का रहा। याद रहे, खूब लीला ही है मटरी की जोन है। पकड़े तोरे निमोना दे दे महू का, कत्ते का खा रहे रे? हम? हाँ। अब भैया, दोनों जने तो वह खाए ही यार। तू बता हाँ, सारे हो? मरब्या, मरब्या जल्दी। भूंज भूंज खाए ही तब तो। ल्या। भूंज भूंज खा, तू भूंज उठ गया। हम तो निछान खाए, हम तो मान ला चोखा मिलाए खाए रहे हैं। हमका तो कम इनका निशा हरन के हाल खबर मिली कि नहीं बताओ? कुछ नहीं यार भैया, जान लग हमका लगा था निरहुआ रे, अब फोनो नहीं देते, मोबाइलो नहीं देता, हमसे बातें नहीं होती है। चला हम जाके देख के आओ, बताई दे भाई हम फोन, ठीक है? ठीक है भैया दीपू, अगर हाल चाल मिल जाए तो हमका जरूर आके बताया। अरे नहीं यार, तोसे ज्यादा हमका टेंशन लाग गया है, तो अरे हाँ भैया, हाँ। हमने निरहू कहे रहन तोका ब्रेड पकौड़ा बिना बनावे बरे, तू बना के देहू नहीं उनका। तू उनके देहरे टंकी में धरे खातिर। हम वही टंकिया चौरवा वालन तो धरे रहे हैं। बिलरिया के देखे लइ जात रहे, तो का करी, दौड़ा ली का? लॉकडाउन लग रहा ना, खुद के मार ना खाई का? मार खा बिना डराती यहाँ। तो का करी? ले जा, ओका पकड़ नहीं पाऊ तू? का पकड़ी? जाई बाहर, दू डंडा मऊ मार खाई। ये चूल्हे में घुसी रहा तू और कुछ करबू ना। का करी? का करबू? तोहरे पास कुछ हवा नहीं है, तू का करबू? जाते चाय बनवाए, जा चाय पत्ती लेके आओ, मंगावा। हम चाय पत्ती लावे ना जाब, जब तक हम निरहू रहे हैं, सुबेरे चाय बन जाए ना, पोरा मदारा खाए लेत रहे। जब से तू हमार सौतन बन के आई है, तब से ना हमही के लीले के मिलता है, ना हमरे निरहुए का, ओका झुरवा के बहा देती है एकदम तू। का करी? घुराते नहीं। तोहरे का करिस तो हम परेशान होइ गए ही एकदम। ज्यादा ना बोला कर तू। वह धाय का हथवा मीर देब, निपुरिन जाबू। अच्छा, मार सही हो जाबू, चली जाऊ। ए निरहू, निरहू। का बा? जा चाट ले जावा। क्या? हाँ। अरे देखत यह लॉकडाउन लाग है, यहाँ चिरई सुग्गत निकरे नहीं पावत, हम कहाँ जाए पुलिस के लाठी खाए? तब का बा, जा ले आवा। मन कहता खाए खातिर चाट। खूब ला ला इनका तू लिलावा, खूब ला ला लिलावा तू अब। काहे तू उपवास करत यह घर में ने? नाही तू हमका रोज ला ला लिलावा तहा की बतावा तहा ऐसा तू। वा धरी रहे पालटी, बना ला साग खा, ढेर के कानून नहीं बतावा हमका। हम साग खाए, इनका तू लेके आओ टिकिया चाउमीन खाए। कहाँ लावत है? चल काम कर, ज्यादा बोले लागी है। यार, देखत है तो दुकान खुली है ना, तो भाई ले। ठीक है। ऐसे बढ़िया हमार पोंगवा सही रहन है, मुँहे से निकरे हमरे चाट तो चाट ले पहुँच जाए, हमरे मुँहे से निकरे मो तो मोमोज लेके पहुँच जाए। पोंगा हमरे पुलिस में यहाँ, अब तो हमका बर्गर पिज्जा की दिक्कत होबे न करे, फोन वहीं लगाओ तो पता लाग जाए। यार, संजना खातिर का ले लीन जाए, का चीज ज्यादा पसंद दिया है? का कहा जो का यार? नूडल्स। तो है ले ली आज यार। ए, इधर, इधर आ बे। अरे, अरे, पोंगा साहेब, पोंगा साहेब, का हाल है भैया? इधर किधर पै रहा है तू? अरे यार, साहेब हो गया है तू तो। यार, लॉकडाउन में दुकान खुलवाए यार। अरे यार, हम है जानते हो कौन? पुलिस है। हाँ, वही तो इसलिए हम दुकान खुलवा लिए। हाँ। अब तुम इधर कहाँ रहे बताओ? अरे यार, मेहरारू सामान मंगाए रहे कुछ खाए पिए खातिर, हम कौनो दुकान ही नहीं खुली रहे, हम कहीं से ले ले। ए यार, दुकानिया में। क्या लेना, जो लेना हो ले, लेके निकले यहाँ से। का लेबे करी? रोज तो कौनो दुकान खुली नहीं ना, चाट मंगाए हैं, यह चाट एमा लिखे है, वैसनो नहीं उनका कहे है कि कौन चाट लावे के है, ये लेके आते हैं। जाओ, जाओ, इसके बाद दोबारा मत आना, ठीक है? जान ला कि आज हम अपनी स्वामी की इतना कुछ कह दीन, हमका कुछ कहे के नहीं रहन है, बहुत ही ज्यादा बोल दीन है। अहन तो हमारे स्वामी ना, हम मेहरारू वही। तोहरन जाते निरहू झुराई जात हूँ। तू तो ज्यादा कचर कचर करू जिन, नहीं तो वहीं एक मुक्का मार दे, घुस जाबू अंदर सीधा। ई सौतिनिया जब से हमार सौतिन होइ गया है ना, नागिन होइ गया है, सौतिन नहीं भया है। अरे स्वामी का लावत है? कुछ नहीं रे। स्वामी का लावत है? कुछ ना हुआ, कुछ ना हुआ रे। लावत है? अरे कुछ नहीं ले। अरे स्वामी का लावत है, बता जा। ई स्वामी हमरे बरे लाए रहा तू? अरे तोहरे बरे लाए है, सोचे तोका सरप्राइज देबे, तो पहले छीन ले। गड़बड़ चाट। निशा बरे सब साफ सुथरा और सही लग गया, हमरे बिना गड़बड़ चाट लाया है तू। अरे ओमा खाली लिखा के ला शुद्ध है उ। जौन लिखा रहे मनई उहे तो जनी है। अरे उ देसी बकरी घेघ बना है। जान थे ना हम बकरी कुछ दूधो नहीं पीत। पिया कर रहा है। अच्छा चला ठीक है, हम जात ही। जा ले जा, जा, जा। निशा, ए निशा, कहाँ सोई का आई? निशा, का करती है? तनी देर से गोहरावत ही। का बा रे निशा, निशा करती है तो, हैं? बाऊ, तू का करता है ना घर में? अरे सारे, हम सब हियाँ बैठ के सुनत ही। दूसर कुछु नाही। ये लया लया सारे ठैया इनका सब खियाया पियाया खूब। और हमार सुध नहीं न तोहरे। अरे बाऊ, का तोहार सुध करी, अब पकौड़िया खाए रहे, गरजत रही ही। देखत ही अबहीं चाट चाउमीन आवत यह, कतौ गड़बड़ आवत यह, तो कतौ काव आवत यह। हम सब इधर बैठे बैठे सुनत रहे। अरे मान ला खातिन यहाँ तो काहे परेशान है बाबू? अरे ससुर, हमरे पेटवा के सुध है तोहरे की बसुनहिन के, दुई जनी के। अब बनवा कि यहाँ बनवाई न देबा, जाए वो चूल्हिया में घुसा रहबा, दुल्हनियन के लगा कैसे खानवा बनाई है? चूल्हिया में नहीं घुसा ही, अपने घरे में न बैठा रही, फिर का दूसरे घरे में जाके बैठी? या चला, हमू बैठे, बनवत यहाँ खानवा, बनाई है। बनवत यहाँ है। ये जब से दुई ठोर बिटिहनी आई गई, तब से मारे यहाँ एकदम बर्बाद कर दे यहाँ। चला बाबा, न करिए भाई, मिले खानवा। न बरै के न कुछ नहीं, ब्लैक धइ दी। अरे, का कुछ जलाए है, कोई से नहीं बैठी है धुआं करे। का करी, वो नहीं महारानी रख दी, बरत नहीं है। क्या बताई, धुआं लागत है। लाया है चटवा? कहाँ चटवा लेके आई? लेके आवत रहे, वो जौन की है, निसवा, वो संजनवा, पहले लोग लेत है, वो तो मार जैसे भुखान हंस रहा था हर घड़ी। हमरे छाती के पीपर होइ गए हैं। का बताई, दू जनी वैसे नहीं है। देखा कैसे आई? अब लइके तो आए, छोड़ ले तो हम का करी? ले जाओ, नहीं खाओ। हाँ, कहे तोका तो मिलत नहीं न कौनो चीज। चला, गुस्सा जी, यार, ले आओ, गुस्सा हुआ ठीक करा। हम जाते देखब, अगर दुकान खुली हो तो लेके आओ, भाई। हाँ, गुस्सा हो जी। चला, खाना वाना बनवा। अरे हमरो नौकरिया करबे परमानेंट लिख के द्या। तोहरे जाति भूसा सानत हूँ। गाय के, भैंसी के, बकरी के दूध नहीं पीतू, गाय के पिया है भैंसी के। अरे तो का हमहीं अकेले लीलिस का? तुहू तो लीलत हू। अब बाऊ तो बैठे बैठे तब तला 2 लीटर तो नहीं चुआ के जाती जैसे चुसनी। बकरी के दूध पीते। तू जाना, तोहार काम जाना है। का बा रे, तोहन दूनो आँख खोपड़ैया पर हमरे चुआ चुआ करे है। तोका दूनो के कौनो काम नहीं ना, तोका खाना बनवे के है। ए नहीं तो वही ना अपन चो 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 करत यहाँ है। चो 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 करत यहाँ, तू कम नहीं ना। हमरे खोपड़िया पर कचर कचर जी करत जा। चल ये भाग दू मिली। ए दीदी, ए दीदी, वो देखा पोंगा और दीपू आवत है, वो देखा वहाँ। हाँ, चला। अरे कंगना लइहा, कजरा लइहा, बिंदिया हाई फाई। आहा, जियो शेर। चूड़िया पियरा की के लाई। का हाल चाल है? पोंगा, I miss you. यार राजा, यार राजा। प्यार किया तो डरना क्या? खूब तू डरत है भाई, डरबू, मेरे लाठी ना पीछे आता पड़े तो 20 बाजार प्यार नहीं फैले होता ना। अब तो हाँ, तो तू जाने की जगह है, अपने नैहरे यहाँ घर है तोरे नैहरे। तोके सबको छोड़ के हम जा सकी थे? अरे जा नहीं सकते। अरे अपने पोंगा को छोड़ के जिंदगी में कबो न जाइए। अरे पुलिस वाले बन गए हैं, वही नाटक करते करे। तो खास में देख ले, ऐसे नहीं कि वर्दी का डिमांड है। तो सरकारी नौकरी वाला है रे यार। बातचीत बंद होई का? का बातचीत बंद हो गई भैया, बोलबे नहीं करते हैं अपन, नहीं इनके गए नैहरे ते भाग गया है, तो पूरे तोरो पता नहीं ना गए तोरे बाबू से मिले, तो बाबू कहा था कि सब वहीं पड़ी हैं, का ढेर चीज बताएं। तो अब से कोनो दिक्कत है का? ना है। तो काहे नहीं बतिया नहीं करती? अब तोरे के निरहू है, वो तो जान लग बेकार है, निरहू माने जीरो। हमसे कहत रहे रतिया मा, हाँ। कहेन जब तक का दीपू हमका आईफोन 16 न दिए, तब तक हमसे बात ना करब। अरे लॉन्च तो हो, जैसे दे दी थी मार के चल के चल करे हाथ से। अरे दीपू बच्चा आईफोन दे दी। हमरे पोंगा हमको सैमसंग अल्ट्रा तोरे पोंगा तो, S50 दी है। तोरे पोंगा जोन दे दी, तो वो सोचे ना रहा। अरे पोंगा हमरे का बन गया, हमसे नहीं। अरे बनवाए रहा तो, बनवाए रहा। अच्छा चला फिर, का बताई, अब मोबाइलियो दे दे, तो बात ठीक होए आपन। चला ठीक है। हैं? ये कौन है जे हम बतलात ही है? रुक जा तो बताई, इनके तहीं देखी तो बताई, पहुंची तो। ऐसे तो कैसे, के है हो? कौन आ रे? के है? का बा? वो का चिंता नहीं का यार, नाटक करता है। बेटू है? पहचानता नहीं का तू? का हो पोंगा भाई? तू साहेब का हो, यहाँ का कर रास्ता चला दूसरा के मेहरारू छोड़ के? अरे, छेड़त है बे। कौन मेहरारू छेड़ता है, तू बता जा। हियाँ करत का हुआ तू? अरे यार, बतलाई ना, हमरे गाँव भरे कौन है? लड़की है, बतलाई ना। तोहरे गाँव भरे के है तो का करबे? जहाँ पौधा हुए मतलब है, कबो घरे में घुस जाबे, कबो लग जाए के जौन है, तू गिफ्ट देबे। ए स्वामी, चुप रहा, हमरे पापा इनका भेजे हैं, हाल चाल ले भी ना, तू तो मोबाइल में देते। पापा की ऐसी तो ऐसी। ए, काहे मारता है, काहे मारता है? ज्यादा तो है। ज्यादा नहीं काहे यार। मारता है? मारत काहे है? ओका भी जनी कहे घरे जाए के, हियाँ करत का हुआ? का करी, जात तो रहे। तो हियाँ काहे रुकू? मिल के बोले लगे तो। काहे बोलू? बाबू भेजे हैं का बोले लगा, तू तो अपने बाप से चिपका रहा था एकदम। आवे तो तोरा बाबू का रे, बाबू का भाई लग गया। आवे दे। ज्यादा बकर बकर हमसे करवा जिन करे। आवे दे भाई, बताए तो तोरे बाबू का। अब अरे तू तो यहीं निकल ले भाई। निकल काले बजान तो टंकी जिन करा, समझा कि नहीं? ठीक है, ठीक है। कितना क्या चिल्लाता है? हट जा, मगर दिमाग नहीं, दिमाग का। कितना क्या चिल्लाता है? दिमाग ही खराब कितना क्या चिल्लाता है? ए, ए, मार डालता है। मारत का यार, नाटक लगा है आज 4 दिन से। ये नौटंकी करे यहाँ जब देखा। इनका नाटक जानता है? का सो? तो हाँ, जब देखा तब विवादे होत रहा यार, हम समझ नहीं पाई था। पहले ही बतावा, हम ये गोरवारी करत हई। हाँ। इनका भी नहीं कहे जा खाना बने आवा। हाँ। ठीक है? हियाँ आए के रास्ता में उनसे भी यही बतलात ना, उनसे भेंट किया, उनसे भेंट किया। पहले हमार बात सुना। हमारे साथ इनका बियाह कराया कि इनका दूसरे साथ कराया? बियाह, बताओ। सुना पहले, बियाह तोहरे साथ में भा है। हाँ, अब घूमिए इनका दूसरे साथ। कहाँ घूमे गए हैं? यहाँ तो तोहरे नहीं, कहाँ घूमे गए? नहीं, घूमे इनके साथ। बाबू, पहले सुन ला, अब इन्हें उल्टा सीधा बोला था, तू भेजे रहन को, तू जने हाल चाल लेबे रहे ना। हमहिन भेजे रहे यार, जे जान धाना का तो आवे जा पावत नहीं रहे है। भैया हमरे हियाँ गए रहे, हम कहे यार अगर वहाँ छुट्टी हो तो चल, चला जा, हाल चाल ले आया, हाल चाल ले रहे, हम खुदे भेजे रहे। हियाँ तो जहाँ देखा था बवाल थाने पर आ रहा था। मतलब यही तरह इनसे हाल चाल ले बिना इनका पठौबा का हो? तो मोबाइल अब में का होए? अब वो नारे में गई है, जो ना गिफ्ट लेके हुआ हाल चाल नहीं है, अब वो भी न रहा घरे में घुस गई है, वो बताओ तो हाल चाल ले बिना पठाए है। तो मोबाइलिया काहे नहीं दे? मोबाइलिया से तो बातों नहीं होते, यही पर भेजे हैं। ई का होत है रे? फिर ये तरह के चिल्ला कहाँ होत रहा है भाई? हम सुने दौड़ के आवत है। बाबू, इनका दू जने देखा था, जौन सहूर है। और तू दू जने कब आया हो? अबहीं आए हैं यार महतो, हम हाल चाल मिलत नहीं रही, दोनों के बातचीत होती नहीं रही। अरे यार, बातचीत का पहले मुद्दा का बात का हुआ है? हाथ लगा देता है। राज कर, पहले तू बतावा, तू दुई जने हियाँ का का करे यार है, इसे पूछ ले अपने महतो से, भेजे रहन कि नहीं? हम हाल चाल भेजे रहे यार महतो, हाल चाल मिलत रही रही से। हम कहे यार जाता दीपू भैया तई पता करे उता का हाल चाल यहाँ। तो फोन नहीं कर बताओ उता का हाल यहाँ। हाँ यार, तोहार बेध निचकान सब करे कुछ रे। छोड़ा, सब कुछ छोड़ा। जा जिते मैं कहता तू हलबुला जिन। तू बताओ पहले इनके साथे रहबू कि नहीं? नहीं चला तू आज। रहबू कि नहीं इनके साथे? फैसला करा भैया। बताओ नहीं चला। हाँ, बताओ। केहू वाला हो? हम का बताई हो? इहे करो बियाह, इहे करे के रहा, बियाह का करे के हम बियाह कराए तोरे साथे तो तू ही का करे करे है, जब तोहरे घर ही से गड़बड़ रही तो का करे, हमका एक नहीं बताया, तू बताओ। खुदा नहीं सही, हम तो भैया पोंगा के साथे बियाह करे। चलो। या, तू जानी दोनों हेल ले आ, तू जा, बीच में गया। बीच में का यार, ऐसा ना हो, लंबा तार मत अरे यार, बतावा, किस तरह देखे यार, सब घरे की लड़की है जो ना गाँव का है, सब तू नौटंकी रोज करता, मरबे पिटबे ऐसे। ए भैया, अरे, बतावा तू हमका। दरवाजा बंद चुप रहो, चुप रहो, चुप रहो। आज लग जा, और आज के बाद अगर नौटंकी देखे तो ठीक ना हो, समझ ले। चला पोंगा। आज के बाद देखा जिन पर ना तो है। बताए, ठीक है? भले तू समझा साहब तू अपन घरे वाले। सुन ला, ए भले साहब बन गया है, इनकी साहब की। काहे यार? अरे, ऐसे कैसे ना? कहूँ नहीं भाई, समझ आता है। जा, हमें देखा तो है हम।